अरे दीदी, तू तो बड़ा नीक साड़ी पहिने है, अतना सुंदर साड़ी जीजा तोका खरीद के दीन है? हाँ गुठला बहिनी, हाँ दीन त है, बड़ा नीक लागत है ना। कहत रहीन अपने पसंद के लाइन है, तोका पसंद हो तो लइ ले, लेबे। अरे भाग रे दीदी, हम का करब अभी साड़ी, हमें कौन काम है साड़ी के? जब बियाह उआह भवई नहीं करा है तो साड़ी पहिर के हम का करब? हमें सूट लाइ के दे दियो, हम सूट पहिरब। अरे गुठला बहिनी, एक काम करो, बसंता बहिनी बैठी रहे दियो, आ तू चलो कुछ हाथ बटाई लियो घर के कमवा मा। वही तो बहिनी अपने ससुरारी से आई हैं, तू तो यहीं रहत हो। एक काम करो, चलो कुछ तनी सब्जी उब्जी काट दियो, ई अकेले करत करत जीव कचाई गए हमार। हम नाई आइब, जानी कि नाई, जाओ बनाओ चाहे ना बनाओ। बड़की दीदी से बतुआई ले बढ़िया से अपन, तब वही लागे आइब। इतना दिन के बाद हमार दीदी आई ही, आ तहरे बर्दाश्त नाई रहा, 1 मिनट का हम बैठ जातो। जाओ बनाओ, अब अम्मा से कहि दियो बस शुद्ध होइ जाओ। देखो भैया का जमाना आई गया है, जवन करो अकेल करो, केउ हाथ बटावे वाली नाई है। जीव कहत है कि छोड़ छाड़ दी हमहू काम वाम। जाइत बा, ललका जीजी से कहब, कटिहे तो कटिहे, नहीं हमहू जा बिस्तरा लगाए के अंदर बैठब। अरे ए ललका जीजी, ललका जीजी कहाँ है? देखत हो दीदी, अकेल नाई खाना बनाए पावत ही घुघटारो। घुघटारो का केउ हाथ बटावे वाला चाही। इतनी बड़ी ये ओ हई, कमजोर नाजुक कली हई, आ अपने नैहरे से आई हैं, कुछ करे धरे रही नाई, तो इन्हें जे हुए जे हाथ बटावे इनके चले, एक मनई सब्जी काटे, एक मनई आटा साने, तो एक मनई मसाला पीसे, तब ये खाना बनइहैं, नाई तो ना बनइहैं। बनावे चाहे ना बनावे, आज हमहू नाई जाब करावे। आ तोरे लगे बैठ के से बतुआब। जानी दीदी, कचुआए। हाँ तो गुठली चुप रहो, करे दे। सब जनी के ऐसे आग लाग रहत है, नैहरों में जरो मरो, ससुररियों में जाओ जरो मरो। ई नाई रहती जब लिख, हाँ तब लिख आराम कर लिए दी। इनके लोग कही है मेरे काम रहत है। अरे का हो दखिनाही, का चिल्लात है? हे ललका जीजी, चलो चुपाई मार सब्जिया काट दियो और खाना बनाई ली। अब बड़की जीजी आई है ना, तब अब सुरी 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 बोली सुनइहैं, बोली सुनइहैं, बिसियड़ी सुनइहैं बस, और अन्य कुछ नहीं दिखाई। या ले देखियो भैया, देखियो बहिनी लोग, अबहीं तक तो हम अकेले बनावत खियावत रहन, जब से ये घुंघटारो आई है, तब से ये एक ना एक मनई करवाए रही है। तू कइ लियो ई काम, तू कइ लियो ई काम, अकेले नहीं बनाए खियाए पावत है घुंघटारो। जब तक हम रहन तब तक अकेले बनावत खियावत रहन सबका, पूरे घर भर के, सबके मनपसंद के खाना जवन जे कहे जवन बनावत रहन। अब ये आर्डर पे आर्डर दिए रही है, चलो तू सब्जी काट दियो, चलो तू मसाला पीस दियो, चलो तू आटा सान दियो। बताओ। अच्छा चलो काट दी थे सब्जी, अकेल तो तोरे बस का है नहीं कि बनाए खवाए दी घर भर का। का सीख के आए रही नैहरवा में? हाँ ललका भौजी, देखन नाई हो, हमसे कहा थी चलो सब्जी काट दियो, मसाला पीस दियो, आटा सान दियो, हम नाई करब वरब। जानी अबहीं तक मरन जरन, अब नाई करब, तोरे सब आयु तो हम राज करब बैठ के। अरे दखिना, खाना बनाई कि वही नाई? तोहरा लुसुर लुसुर काम रहत है, जब से बूढ़ा गई ना तब से तोहार तालमेल नाई मिला, डर तो है नाई केहू का। अब देख लियो बड़की जीजी, ज्यादा बोलो ना, समझी कि नाई? हम अकेल ना बनाए हैं ना बनाए पाइब। अपने नैहरे में को काम नाई करत है, हियाँ बना खवाई तो वही तोहन के ज्यादा बोली नहीं करत है। गुस्सा लगइबो चुपाई मार जाके बैठी जाब, बना देबू गर्ज हुई तो। हाय रे मोरी मैया, ई मेर बोली, ई मेर। मने बैठ के तुहे के खवाई बैठाए के? हमार गर्ज नाई कि तुहे बैठा के खवाई बनाए के। मन कहे रहा, मन कहे अपने नैहरे जाओ, जानी कि नाई? उ नाई हुई कि चल तार गोड़ धरब। मने देखत हियो बड़की जीजी, जब तक तू बड़ी रही, तू बनाई खवाई, तोरे बाद हम आए, हम बनाए खवाए अकेले अकेले। आ ये जब से आई, ये से आर्डर दिए थी सबका, चलो तू ई काम कर लियो, चलो तू वो काम कर लियो, ये सीखे रही, ये उतीरा हुए। देखत हियो बड़की भौजी, देखत हियो, हमरो एक ठो ससुरार बा, जाई थे चुपाई मार, जे जवन कहा थे कह के दे दी थे, और जबान नाई लड़ाई। तो ये भौजी, छोटकी भौजी जब से आई है, तब से तो नाक में दम किहे हैं, सबका घर भर का एकदम से उलवाए ढारी।